हाँ। इधर और नवरात्र लाग है। इधर देख डारो अपन त्योहार। और बहुत सम्मानित आदमी है, बताओ थे। अरे, सिखाया जाए तो। पहुँचा जाए, देखा जाए, हुआँ का रीत भीत है। देख ले, ठिकाई तो कह रहा जाए कि गउँवा तो यही होए। बस यही मोड़वा पार करो, ओकरे बाद वो पेड़वा नीचे गलिया जो ठलिहाए भैया, जौने घामे मइहन जौन है, तौक जात ही एकदम से गड़िया ना। लेकिन बहुत पिछड़ा इलाका लागत है वो। अरे तो देहात होए। देहात होए, जानते हो देहात। है कि नहीं? खेतिहर पतिहर है, बताओ। बहुत पिछड़ा इलाका लागत है, लेकिन चलो ठीक है, ऐसा काम मतलब। एक गाँव बिजलियो नहीं कहूँ देखा। नहीं है। कहूँ खंभा उम्भा नहीं देखा। अरे वैसे जाते ना चाहिए। चले बाबू, हुए तो है। तुम लागत पहुँच गो होगा, तुम लोग के। और अगवारे नहीं चलो, पिछवारे चलो, तो देखे खाए। हैं? अगर देखे खाए बिना बताए, उनके रीत भात का है, तो पिछवाए हमेशा चले के चाहिए। चलो ठीक है। पुरनिया लोग कही के। नहीं ना, चार ठो बांस के कोठी लाग है, तो ये एक यहाँ रह गया, एक दो, एक तीन, एक बार चार, तो मतलब यही होए, पिछवाड़ा इनके यही होए। एकदम सही जगह हम लोग पहुँचे रहे हैं। चलो तो देखा जाए, रास्ता उस्ता तो तैयारी के साथ नहीं है, पिछवाड़ा पता नहीं लग रहा है। नहीं तो वहाँ से रास्ता ही सोलिंग लाग ही तक। बस तो सोलिंगिया तक है। चलो भैया, देख लीजिए। हाँ। ज्यादा जौन है, दे ले वाला बात है ना, फिर तुरंत के हाथी दे दो, घोड़ा दे दो। अरे तो पहले देख लीजिए, जौन दुनिया में चलत है, वही हम दिन जाएगी कोनो हुआ। मोबाइल के जमाना है, वही दिन जाएगी। गढ़ावा है बगलिया। बड़ा खतरनाक है वो। ये कबाड़ तो ठीक ठाक लाग है, लेकिन बगलिया में गढ़ावा है, सारे के रात में को बिटिया उठा के बहाई दे सारे। हाँ, तो करे लायक नहीं है वो। बाकी तो ठीक है। और सबसे, हाँ, खेती किसानी भी बहुत बढ़िया बढ़िया सब किया है। आम के पेड़ लागे, अमरूद है, सब खाते पीते घर के सब है लागत है वो। हैं? चलो अब चला जाए घरे, देखा जाए, अचानक पहुंचा जाए। चलो, चलो, देख लीन जाए, घरा यही होए। बताओ, ई मादरचोद पता नहीं कहाँ चला गया, भोसड़ी वाला छगड़ी देखो कस परी ही, इनाई भाई कि ओका कुल का पानी वानी पियाई दी, पाता वाता डाई दी। और धोर रे तो बीच में गुरमा तो का कौन बुलाई सी रे मादरचोद, गंधुआ बहाई देता है, गई मार के चले। कहाँ गए रे मादरचोद तो है? हैं? मादरचोद छगड़ी वैसे परी ही, बियाहू आवत है, तुम्हारे सब गंधुआया हो तू घर दुआर, ना झाड़ू लगाओ, ना बहारू लगाओ है, कुर्सी लगाओ, तो बहिरे लागी कि अंदर लागी रे? हैं? यहाँ लगाई? यहाँ लगाओ लेके और रुक, पहले देख लिया, आवत है कि ना आवत है, नहीं तो कहें कि पहले से जानत रहे कि बियाहू आवत। पानी के घर आई हो? हाँ, यही घर। चलो, बहन के बियाह देखे के रहा तो देख लीन जाए। बताई ना। अरे पांडे जी। हाँ भैया। पांडे जी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। का हाल है भैया? बढ़िया, बढ़िया। अरे, हम लोग आए ना शादी के लिए। अच्छा। हाँ। ए, कुर्सी ला रे। लाई सर। कुर्सी लाओ। तो कहाँ से आए हो भैया आप? अरे, हम लोग आए ना बा खरियान नाला के किनारे से। खरियान। बैठो। भाई, कुर्सिया ला मादरचोद पहले तो है। स्टूल लेके आवा, स्टूल के बैठी बउरावा। कोई उल्टे काम कर। मादरचोद सब उल्टे काम कर। उल्टे काम कर। हाँ। ले ले हो, ले ले हो। मादरचोद तुम्हें का बताई, तार अम्मा मर गई। तो तार हम लीद निकाली। मारो तो रोवे लागत हो। बैठो भैया, आप लोग बैठो। हटो। बैठो। बैठो। बैठो, छोटके। बैठो। बैठो भैया। और बताओ भैया। बढ़िया, बढ़िया भैया। तो कैसे यार दर्शन देके? अरे तो कहा, भैया, नवरात्र वरात्र भी खत्म हो गया। हाँ। तो सोचें चला जाए, शादी ब्याह देख लीन जाए। अच्छा। और लोग बताएं जो नहीं हुआ, बताएं ना पाठक जी। पाठक, पाठक बताई ना, फोन की भैया, ये राम में बतावत रहे, बियाहू भेजबे हम। तुमका ना भेज दे, देख लियो का हाव भाव का है। हाँ। तो पाठक जी भेजी ना, तो बियाह आवागा। अच्छा। पनिये दे, हाँ? अरे तो पी लो, पनिया, पनिया पी ली भैया। नहीं, बताई तो भैया, बिस्कुट मंगाई, लेकिन वही घर बनवावत रहे तो ये फंसा है। अब वही देखा तो कुछ फंस, नौके घर अब चलबे नहीं कियो, हियाँ पहुँच गयो सीधा। वो लोग नौके घरे आवे के ही वही बियाह किया रहे। तो नौका ना होई कि हाथे बनवाई थे, ओकरे बाद और कौनो नौका घर भी है। ये एक ठो और है, पुरनका घर है। पुरनका घर और नौका घर, वो काम लोग कहा जाते हैं, पुरनका घर कहा जाता है। यह गिरा पड़ा थे। चलो, तो नहीं रहा। नहीं, नहीं, नहीं। अरे, नवा पटाने तो नहीं सब पांडे जी, आओ तो बढ़िया। अरे, ये रहा। आओ बढ़िया पांडे जी सब। हाँ भैया, बढ़िया, आपन बताओ। बस हमरो ठीक है। तो कई बिटिया हैं आपके? बस एक आखिरी बिटिया बची खाली। अच्छा, बड़ी ही छोट? नहीं, छोटे बची। कई ठो लड़कियां हैं भैया? लड़के दुइ ठो रहे, तो लड़के का बियाह हुआ निपटाइ दिहन। अच्छा। अब एक ठो बिटिया बची, तो का हो अपने जिए जिंदगी निपटाए ले जाई, तो फुर्सत मिल जाए। भैया। अरे देख ले, ले भाई। इनके रहाइश ना हो। अरे नाहीं जानत हो। ये है पुराने जमाना का आदमी, ये लोग ठोक बजाए का तब बियाह करते। सुना ना गई तो ना, ना, ना। ठोक बजाए का बियाह करिए। अब देख लो भैया, चार पाँच, 10-12 ठो छगड़ी बांधी हो, देख लियो। बस देख लियो। देख लियो, छगड़ी देख लियो। सब छगड़ी हमरे हुआ। हाँ, नहीं, बतावत रहे पाठक जी कि बहुत जानवर रखे, कहना बहुत भैंस रखे हैं, बरस नहीं, पहले के आदमी जो नहीं तो राखत रहे, अब नहीं राखत है। पहले के आदमी सब बकरी ये सब रखत रहे। और लोग तो हमरे दादा बाबा को पहले जन तो का रखे रहे, घोड़ा रखे रहे। अरे, आज के हमरे हाथी रही। हाथी रही। लेकिन हमरे पप्पा दरुपिया निकल के सब बेच खाई गए। लेकिन हमरे पप्पा बेच लिए, सब दारू वारू पी लिए। अरे भैया, अब के कौन भरोसा के कब कौन में निकल जाए, है कि ना है? आज के जमाने में तो यही दिक्कत है पांड़े जी। वही चीज है। हैं? लड़की अगर ठीक ठाक निकल जाए। हमरे यहाँ बियाह है, कहीं आए, वही बहुत जगह तुम्हें भड़काई हुई। ना, ना, बहुत मिले, बहुत मिले, लेकिन जानते हो, हम सब दुश्मन है भैया, ये जानते यही लिए हम गांव के पछवाड़े से आए ना पांड़े जी, कि कोई मिले ना हमें। अच्छा। ताकि नीक काम है, बाधा लोग बहुत डावत है। हाँ। हैं? अच्छा काम करो, बाधा लोग बहुत डावत है। लो, तू के तुम्हें बताए थे। तब भैया और बताओ। बढ़िया है पांड़े जी। तो लड़को को बुलाए दी, देख लियो। लड़को पे बस चाय पानी हो जाए पहले। नहीं, लड़को पहले देख लो, चाय पानी हिया ना होई, वहाँ पूरे पुरनके घर पियाई पहुंचे। अच्छा, अच्छा, ये नवा बनवावा गया है। हाँ, ये अच्छा, अच्छा, हाँ, नवा भी लागत है जो। चूल्हा बर्तन है ये नहीं भैया। तो कौन चीज है, कौन परिवार यहाँ रहत ना होई। सब घरे हैं, ये जहाँ ना मने सब है, परिवार सब है मने। सब है, सब है। मने वही कहा। मलकिन एक्सपायर हुई खाली। अच्छा, अच्छा, वही का मतलब यहाँ चूल्हा चकिया ना है, मतलब आदमी ना ही रही गया लागत है। ना, ये बनवाए ना तो यहाँ का है, वहाँ चली चौका बर्तन करी। ना, ना, ठीक है। लड़का बनावत है, हम खाई। तब तो बहुत बढ़िया। भैया, ये तो खाली हमारे लोगों को वो होई भैया। अरे, चिंतो भी नहीं है, हाँ। लड़का बना ही लेते हैं। लड़का तो मतलब हमार बिटिया राज करी। बियाहवा करबे तो भैया पतोहिया बनाए के भाई, के हमार लड़कवा बनाए के भाई। हाँ, लड़कवा क्या देख ली। का गे रे झिनकनवा? आ गए। या, देखो तो मादरचोद बहुत मुरा है। का भाई? अरे मादरचोद, तुम देखा है, वो का बहुत हमें देखा है भाई। बच्चा, तार का नाम है? बताओ। अब हम का बताई मादरचोद, तो बतौती नहीं। बताओ तो बताइए, तो हम बताइए। बताओ जो पूछत है। अपन नाम नहीं ले स्कूल जात रहे हो, कहीं तक पढ़े हो, कहीं तक नहीं पढ़े हो, अंगूठा छाप तो हम का बताई दी भैया, तू कहीं तक पढ़े हो? का नाम बच्चा तोहार? हमार नाम है झलही प्रसाद तिवारी। अच्छा, ता बाप पांड़े, तू तिवारी कैसे होइगो भैया? ये वो चला करते। नहीं, तो ये अम्मा कई ठो रही? कई ठो रही। अरे पगलान है, अम्मा हम तोरे पूछा तो कि कई ठो रही? अय्या, कै का पैदाइश हुआ भैया तो है? तो हम का जानी में बौरा हा के रे नहीं। दोबारा, दोबारा किया हो, हाँ? पता नहीं उनका भेद भाई। पांड़े हो, बताओ, पांड़े होई। कुछ सिखाओ ना लागत है पांड़े जी का। स्कूल पठावत रहे। तो यहाँ से बस्ता टांग के जाए। अरे, बैठ जाए। नहीं, बाहर से बस्ता टांग के आवे, पूछी कहाँ रहे? बतावे, हमें मास्टर मार खेद। अच्छा, मैं पढ़ी ना है। कई तक पढ़े बच्चा? हैं, 12 तक पढ़े हैं, ऐसा ना है। अनपढ़ ना है हम। घोची लिख दी तो घोची, घोची कोई ना लिख पावत, हम लिख दी था ऐसे, ऐसे। हाँ। ऐसा, ऐसा लिखित है। तो बरहवा का अंग्रेजी बताई दो। बरहवा का अंग्रेजी है फरुआ। फरुआ? फरुआ, बरहवा फरुआ कहा जाता है। फरुआ का है बाप? फरुआ बनत है फरुआ, पूछो या बप्पा हमार जानत है। मने फरुआ से का बनत है? फरुआ, बरहा जो नहीं कहते बनत है, फरुआ तो बनत है। अरे हम 12 तक पहाड़ा देख हमें आवत है, पर हम पढ़े हैं। तो 12 तक पढ़े हो, 12 तक पर बरहा कैसे बनत है? तो बरहा जो है फरुआ बनत है। और अच्छा। कैसे बनत है और का? रोज तो खैचा जाता है, नलिया वलिया कैसे नहीं, नहीं, बनत है? खेती किसानी तो कर लिया तो बच्चा है। खेती अब 12 बीघा चकोए है बप्पा, ओका तो करही के परी हमें। छगड़ी सब लगावत है, जितनी छगड़ी बैठी है, यहाँ लगावत है। अच्छा, अच्छा। हाँ, और दूध बेचे जात है, गुटखा खाए चलावत है, 1 रुपया देत नहीं है। गुटको भी खात है? अरे बस खाली गुटखा खात है, लड़का हमार बहुत बढ़िया है। गुटको छोड़ दी, मेहररुआ पाई यही तो। चलो तो मेहरारू ना मिले चाहे, लेकिन गुटखा ना छूटी। हट, तेरे चोदने का मारा बाबा, तू बहुत बोले लागे, बताए जब जबानी ना करा करो। गुटखा ना छूटी। हाँ? चलो ठीक है, कम से कम जौन सही राजी बतायो, हमें बहुत अच्छा लाग। नहीं भैया, आज जो लोग लड़का दारू पाई पिए। हम काहे कह के मार दारू पिए थे? आज गलत तो यही दिक्कत है कि लोग सब छुपाए लेते हैं। छुपाए ली, काल कदा जानो, पारे बहुत हमारा मूड़ काट लियो तू। तो बगले में गड़हा काहे रखे हो पांड़े जी? गड़हा ना है, कोई है घर पटावा नहीं, जाओ गड़हा रहा। अच्छा, अच्छा। नहीं, हम देखे तो डराई गए। ये ना काल हमारी बिटिया तोरे घरे आवे, उठाए बाहर जो गड़हा में है, तो कह दो अपने फांसी लगाई ली। हाँ, हे गड़हा में, अबे बता हम। प्यार करा। अच्छा, अच्छा। ऐसे थोड़ो ना गड़हा में बहाई, गड़हा में बहा खातिर बियाह करे थे बप्पा हम। बप्पा से तेज तो लड़कवा ही लागत है। पहले तू पानी पियो। लो पानी पियो। पानी पियो भैया, बतुआवा कीन जाए। और एक जने आए, आवा हमरे घर में घुसा। हाँ, उनके तो रहाइसे नहीं होत है। ये पैसा इसे ना चुराई ले जा। अरे ला पकड़ का, भैया लेके आओ का? तो पानी पनिया तो पियन, तो कुल लेन देन बताइयो। बताओ भैया, तोरे का औकात है, का देबो? अरे हम तो भाई एक मुठा अच्छा दे सकी था, का दे सकी था? अब आपके जोन होए। खुद सोच लियो भैया, ना यार तो बीसन ठो तो छगड़ी, देख लो भैया यार, या। हाँ, छोट मोट। बीसन छगड़ी ही, बाबू, मतलब बांधी गली। हाँ, छोट मोट मिला के तो ही। ठीक है? ना, इन्हें परिवार लंबा है था। तीन भैंस, दो गाय। ठीक है? और ना यार तो 20-22 बीघा खेत है, ज्यादा नहीं है, 20-22 बीघा खेत है। अतः सबके रहत है मनई वालन के। हाँ। जे मनईदार है, जेकर रहत है। 20-22 बीघा खेत है। हाँ, लेकिन अब भाई हमरे पड़ोसी वड़ोसी मिलके अब हमरे लोग के इतना खेत कोई ना है। बेचो ना है कि मतलब? बेचा, बेचा और नहीं ओकरे है। बात सुनो, ओकरे बात सुनो, एक गाड़ी लिया ना, एक गाड़ी मादरचोद जिद्दा ना है, और ले दियो। अच्छा। हाँ। तब गाड़ी तो देबे पड़ी। खातिर थरिया का कहते? थार। थार, थार, थार। हम जानते हैं थरिया। अच्छा, अच्छा। थार खातिर ही परेशान किया। अब हम सोची थे ले ले, 18-20 लाख के आवत थी। तो महाराज बताओ, जो हम दे पाई। अब अतना कुल हमें ना सपना दिखाओ, 52 लाख, 51 लाख करोड़ के। भैया, ज्यादा ना है, आप 5 लाख रुपया दे दियो, जो कुछ पैसा दे दियो, का बताई? मने ई छता देख के मांगियो है, पांड़े जी। अरे, तो प्लास्टर ना कराई। हैं कि कुल हमने पे पैसा लो, कुल हम ही ले ले कुल। वो काहे दे दियो भैया? अरे, तो कुछ कम दे दियो। 5 लाख के 200 रुपया ना दियो। मने 5 लाख के घर तो नहीं बनवायो, 5 लाख मांग लियो पहले दहेज है। 12 लाख रुपया लाग है वहाँ। चुप। पाँच। ये मादरचोद पिक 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 लगा है। बड़ा है बात करते तो काहे बोल करते रे? और लड़को तो आप देखते हो कौन मेरे का है? वो अकड़ू ना कुछ पढ़े ना लिखे कुछ है। बहुत दिमागदार है। अरे दिमागदार का घर के आवे वाले समय में यहाँ समझ लो बांसे का एरोप्लेन बनाए उड़ाई, बांसे के एरोप्लेन। बैठियो ना, देखो पानी, हम तो ये राय देब। नहीं, नहीं। नहीं तो हाथ धो के बैठियो। साइकिल में यहाँ जानते का लगाई था? ये जब बाबा लगाई था, बड़बड़ बड़बड़ साइकिल आता। हाँ, हारन के सामने चर्चा रहा था हमार, हाँ। लावत है, बुलेट लावत है। अरे। साइकिल लावे तो सबे काहे बुलेट लावत है, भड़ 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 हो है। हाँ। भागे अगली बगली ऐसे भागे, सर सर है, हट्टा भैया आवत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। लागत है पटीदरवा के यहाँ कोनो बियाह देखे आए हैं। चली देखी तो, होई न देबे चाहे जौन हो जाए, गाड़ी में हरदी न लागे दे। हाँ, अब की हो जाई तो बड़ा गड़बड़ काम है। हाँ, ये तो है। अगर से चली थे उधरे बैठी थे, अब आवे तब बताई। नहीं कइलो तब बतिया पक्का मानी। अब भैया जौन तोहे सुविधा होई, जस कह पायो, जौन देहो भैया, जौन अपने बिटिया के देहो, हमें कुछ ना देहो। और जौन देहो, जौन जान लो हमार लड़का तो तहार लड़का, है ना? तो जौन इच्छा होई, तौन दे दियो। वाह पांड़े जी, पहली बार ये ना लेकिन एक चीज राख्यो, हाँ। दुआरदारी वाला। ना रे, ओम्मा कमी ना होई पांड़े जी, ओम्मा तनिको कमी ना होई। कमी ना दिखो। तनिको कमी ना होई। हमार बतिया एक बाजी जी है, बेर बेर आपके दुआरे पर जी। ये तो बिल्कुल सही कहा भाई, आपके इज्जत हमारी इज्जत। अरे तू हो, तू हार पा जाबे। नहीं, नहीं, वो तो कोई मर गिर जाई तब भौ जाबे भैया। हाँ? अब लेकिन बटिया तो नहीं है ना? ना, नहीं, सबका लिम्का बोतल और डब्बा मिठाई और सब पैक बढ़िया से रख के देबे, ओकर कोनो कमी ना होई। बस तो ठीक है भैया, जाओ। ठीक पांड़े जी, ठीक है, तो आशीर्वाद दियो हमका। ठीक है, जल्दी आइबे। हाँ, हाँ, ठीक। कोनो क्या करे? ठीक भैया, जाओ। ठीक, ठीक। जौन है पांड़े जी के बात व्यवहार भी ठीक ठाक है। हमहू चले गए ना, तो पटीदारी वटीदारी नहीं है। घर कुरिया भी बनवाए हैं, लागत है ठीक ठाक है, खेतो पाती है। तोहार निपट जाए, उसके बाद हम अपने बतइबे, ताकि हम जब पटीदारी नहीं है। हाँ। तीन घर पटीदारी के भैया पटा के आए हैं। अच्छा, अच्छा। हमरे हिसाब से तो मांगे कुछ दहेज के भैया, दहेज के प्रेमी नहीं है। आज के जमाने में तो दहेज। अब पटीदारी से ही पता लाग है हाँ। कि लड़का के जो है बियाह बहुत दिन तक नहीं होता है। अच्छा। बहुत लोग आए और गए, बाकी कस का है, तोहार निकल जाए। अरे, अब जानते पड़ेंगे लोग। हाँ। चुप्पे हुआ रहा है, सुन ना पावे कौन साला। नहीं तो गड़बड़ाई जाई। अब गाड़ी में हरदी नहीं लागे दे। अब की साल है। हाँ। अरे भैया, ओ, ओ। अरे अइबा, कहाँ आयो रहा? का भैया? अरे कहाँ इधर आ जाओ रहा? अरे कहाँ जाओ रहा? अरे पांड़े के बियाह देखे के ना भैया। बियाह देखे जाओ रहा? हाँ। लड़का कैसे? लड़का तो ठीक है, का बताएं घरा वाले? घरा के नहीं, नवा घर बनवाए रहे। हाँ। तो देखे में लगता था कि नवा घर है भाई। हाँ। अब पुरान घर भी है। कहा तो मेहररुआ लड़कवा के महतरिया नाहीं ही, बाकी तो सब ठीक ठाक है। और लड़कवा तुम्हें कैसे लाग देखे जाके, हम ये बताओ हम। लड़कवा ठीक है, तो खाली मसाला खात है, बताई ना। मने यहाँ का लागत? देखो, कतना साफ रोल खेली गए। अरे, एक नंबर के छिंदरा है वो। का है? एक नंबर के छिंदरा। सुनो, सुनो, ऐसा कौनो अरहरी और गन्ना नहीं बचा है। भैया, पटीदार तो ना हो? नहीं, पटीदार ना होई हम सब। हम तो नीक तुम्हें बताई रास्ता, तो तू हमें सोचा नहीं, पूछे ना। हमें एक बार बताई थे ना कि अगर काल कदाई पछतइहो, ठीक है? अब वह बियाह करे आए है, कौनो खेल तो करे आए ना। लागत है पटीदारवन के फोन कौनो का आई हवा। अब भैया, जो हम जानी थे, जो तुझसे ध्यान बताए। चलो भैया, ठीक है, बता दे। आगे तोहार अरे, ये सब गड़हा वड़हा नहीं बचा, ये सब पकड़िया बैठा है। हैं? हाँ। और एक नंबर कजेड़ी, भगेड़ी, सब लेते हैं। दारू, गांजा। इसमें ए, ए, आरिया सुनो। यहाँ। सब लेते। यहाँ, यहाँ, यहाँ। सब, अरे, तो बिटिया क्या करम फाड़िया तो, नीक बात लोग मिल गयो भैया। आप भैया ना बिया करम होते हैं। या भैवा का हाँ। हैं? देखी? हाँ, तब भाई तो। हमके नहीं रे, हाँ, ऐसे है। चलो भैया, मिल गयो कम से कम, अरे, हम भगवान मिल गयो भैया। ए, भगवान मिल गए। जरूर जानो आई। हाँ। अब लेकिन एक बात बताई देते हैं, हमारे दो जन का नाम ना आवे। एका पता लगाओ, बाहर, बाहर से। अब ये पता कर ली थे भैया, मैं क्या तो भैया, अपने बिटिया का ही जान लो, मुंह ना काट ले जिंदे पे। हाँ, और का? आप आगे अपने जाने हो, चलो तो, चलो बड़का भाई। ठीक भैया। समझ के तो ठीक है। धन्यवाद भैया। ठीक, ठीक। नमवा ना आवे भैया। ना, ना भैया, बिल्कुल ठीक।